अरे भैवा, ई मजा अब सिगरेटवा में रही नाई गा बाटे, जौन मजा पहिले में रहा। अरे यार, सिगरेट क मार गोली, समनवा दियख, केतनी लल्लन टाप लड़की आवत ही। अरे हाँ यार, बड़ी सुंदर लड़की बाटी, बहुत गजब लागत बाटी। हमें लागत है कहूँ शहर वहर से ही आवत ही लड़किया। देखत है कैसन चलैया बाटे ओकर, चाल से ही पता चलत है कि शहर बाजार के ही लड़की हुए। बड़ी सुंदर लड़की, गजब एकदम से। अरे भैवा, तकते रहबो टुकुर टुकुर कि चलबो पूछबो जचबो कि कहाँ के लड़की हुए, कहाँ के नाई, पता त करबो, कहाँ से आए बा, कहाँ जात बा। चलो जल्दी से पूछा जाए, तब तो मुलाकात होई अपने लोग के। हाँ यार, मुलाकात होई तबे तो आगे बात होई। तो उहे कहत है, चलो पता था निकारा जाए, कहाँ से आवत बा, कहाँ जात बा, चलो। ओ लाल टी शर्ट वाली, जरा नाम तो बता, नाम तो बता, जरा नाम तो बता। ओ लाल टी शर्ट वाली, जरा नाम तो बता। ओ गली के काले कुत्ते, जरा काम तो बता। अरे, अरे मैडम, आप तो गुस्साइ गयो। गुस्सा ना करो। देखो, देखे में तुम्हें लागत बा कि शहर बाजार से आवत हियो, तो रास्ता वास्ता ना भटको, ही नाते पूछत हई, कहाँ जाती हो? चलो, तुम्हें छोड़ दी ना हुए। तोहरे जैसे गांव के लुक्खा लफारी के ना बहुत अच्छी तरीके से जानित है, समझो? सुंदर लड़की देखिन नहीं शहर बाजार के कि छेड़े के कोशिश चालू होई गा तोहरे लोग का। अरे मैडम, छेड़त कहाँ है, पूछत है कहाँ जाती हो, कहाँ जाबू? चलो तुम्हें हम छोड़ आई मोटरसाइकिल से पीछे बैठाई के। चुप बदतमीज, तू का जानत है कि तोरे झांसे में हम आई जाबे? हैं? तोका बताई देब कि हम कहाँ जात है, कहाँ नहीं जात है। हमें हमरे गांव के ना अच्छी तरीके से रास्ता मालूम बाटे, तो हमें केहू के सहारा नहीं चाहिए। हटो हमरे आगे से और जाए दियो। ना जाए दी तो? तो ई हथवा हमार देखत हो, हैं? इहे जाई तोहरे कनवा के निचवा सट्टा से। अरे मैडम जी, अपने कोमल कोमल हाथ से ना टच कर दियो, चाहे एक कनवा के निचवा मारो और भले तू चाहो तो दोनों कनवा के निचवा मार दियो, बर्दाश्त कर लियो, लेकिन एक बार टच तो करो। बदतमीज, लुक्खा लफारी, हटो हमरे आगे से। अरे यार, ये तो हाथ से निकल गए, चली गई तो। कौनो बात ना यार, अपने लोग के जहाँ निगाह जात है ना, जेका देख लीत है, ओका तो अपनिया ही लेवा जात है। तो ये कहाँ जइहें बच के, आज नहीं बिहान तो अपने लोग के झांसे में फंसबे करिहें। अबहिन तक बिटिया घरे आए नाई, जीव नाई लागत बाटे। कब का निकल गए रही स्टेशन से, अबहिन तक आई नाई, का जानी कहाँ रह गई। हाँ बहिनी, एक ठो हमरे बिटिया हईन आँखे में। हाँ, दुई बेटवा के बीच में एक ठो लाडली हईन, तो बाहरे पढ़त लिखत ही, तो पढ़ाई लिखाई उनका पूरा होई गा बाटे, तो कहेन घूम टहरी जाओ। तो आए बाटी बिटिया हमार, अब निकली है, अबहिन तक आई नाई स्टेशन से। बोलत रहन कि बिट्टी भेज दिया तोहरे भैया लोग के, तो कहत रही नाई मम्मी हम चली आइब। बोलाई दुनो पतोहियन के, कहि दी फोन लगाए पूछे कहाँ पहुँची बिटियावा। जुग जमाना बहुत खराब बाटे, गाँव का माहौल नाई सही बाटे, लुखा लखारी हमेशा घूमत रहथिन, ई नाते और हमार जीव घबरात बाटे। बड़की दुल्हनिया, ए छोटकी! का बा अम्मा? ए दुल्हन, अबहिन बिट्टी आइस नाई घरा, तनी फोनवा लगाए पूछो ई कहाँ रहि गए। अम्मा, हम आई गेन। लिया सासू अम्मा, ननद रानी आई गई। अरे बिटिया, कब से तोर राह हम जोहत हई, काहे इतना लेट होई गए? अरे अम्मा, का जानी कौनी गाँव है, कौनो सवारी नहीं मिलत है, हम पैदरे आवत है, ई नाते लेट होई गए। ई नाते तो बहिनी कहे रहन तोहरे भैया भेज दी, तो तू ही मना कइ दियो है। कौनो दिक्कत उक्कत तो नहीं भना रस्ते भी रस्ते में बहिनी? नाही अम्मा, कौन दिक्कत होई हम्मा। अरे ननद रानी, आई गई पढ़ के, हैं? पढ़ के आई है कि पढ़ाई के? दोनों भौजी, पढ़ के भी आए ना, पढ़ाई के भी आए है। अच्छा हे बिटिया, जल्दी से जाओ नहाए धोए के ना, ई कुल कपड़ा जौन पहने हुए का कुल बदल लियो, जाओ। जा बिटिया, जाओ जल्दी से नहाए के बदल लियो कपड़ा, नहीं तो भैया लोग तोहरा आ जइहें तो गुस्सा करिहें, कहिहें कौन मेर कपड़ा पहने बाटी, आ ई कुल यहाँ कपड़ा नाई पहन जात है, जाओ। का बुराई बाटे? हाँ अम्मा, का बुराई बाटे ई कुल कपड़ा में? हम तो इहे कुल कपड़ा लाए हैं और इहे कुल कपड़ा पहिनब। ई ना सोचू कि जौन तू पहनबू फराक और सलवार सूट दुपट्टा, उ कुल हम ना पहिनब ओढ़ब। हाँ, पहिले बताई दीत है। चाहे भैया गुस्साएं, चाहे भौजी गुस्साएं, हम तो जैसे हई वैसे रहबे। हम सलवार सूट दुपट्टा नाई ओढ़ब पहिनब। अरे ननद रानी, ई कैसन बोलत बाटू? अरे तोहर महतारी में महतारी ऐसे बोल जात है अपने महतारी से? हाँ बहिनी, अम्मा जौन कहत ही ना, सही कहत बाटी। गाँव देहात में ऐसन कुल कपड़ा अगर बिटिया पहिनत ही ना, तो यहाँ का लौंडा लफारी ना गलत निगाह रखा थिन, तो तू ई कुल कपड़ा ना पहिनो बहिनी। एक नंबर के तोहरे सब अनपढ़ गंवार जाहिल हो। ई अम्मा तो अंगूठा छाप हइया ही, तोहरहू सभे वैसे हो। ए ननद रानी, केका अंगूठा छाप कहत हियो? हमहू पढ़ी लिखी है, लेकिन तोहरे खान नाई कि आपन रौब में रही कि हम पढ़े है, लिखे है, हम शहर से है। हमहू पढ़ी लिखी शहर के लड़की होई, जौन अपना गाँव में शादी ब्याह कइके अपने महतारी बाप के इज्जत जोगए है, समझियो? नोखे में तू ही ना एक ठो पढ़ के आवत बाटू, जौन इतना घमंड में बाटू। हमरे सब जाहिल गंवार ही तो तू किया हो, जौन बात करे का तमीज नाई बाटे कि अपने से बड़े से कैसे बात कई जात है, हैं? महतारी तोरे अच्छे के लिए बोलत ही ना कि कुल कपड़ा नाई पहिन जात है, यहाँ पे ना पहिनो, तो तुहे काहे ना ऊ लागत बाटे। देख बिटिया, गुस्सा नाई हम करे चाहित है, लेकिन ते गुस्सा दिलावत बाटे। बदतमीजी से तो बात करत है ते, और जाहिल गवार पतोहियन के बोलत बाटे। जाहिल गवार तो ते है, पता नहीं का पढ़ के आवत बाटे, हैं? कहत है कि ई कुल नाई पहिन जात है, कुल ना पहिने यहाँ पे, तो तोरे सीधे से बात समझ में नाई आवत बाटे, हैं? जा नहाए धोए के कपड़ा पहिन, दूसर जा। हम तो आई के पछतात हई, नाको मायन फोन घुमाई दी, बहिनी चली आओ, छुट्टी लाग बाटे, हमहू चली आए, तब हमरे पहिने ओढ़े पे के सबे रोक छेक लगाई। हम ऐसे पहिनब ओढ़ब, ऐसे रहबे, जेकर जौन दिक्कत हो वही किनारे हुआ करे बस। तो हमरे सामने से जाए दियो हमें। देखो ई मनबढ़वा का कितना मनबढ़ी करत बाटी। सोचन चलो एक्के बिटिया बाटी इकलौती, पढ़ लिख ली, अपने पैर पे खड़ी होइ जा, कुछ बन जाए। शहर बाजार के नाते भेज दिहन, ये गई तो बदली गई, अपन गांव देश भुलाई गई। शहर वाली भय बाटी, शहर वाली जींस टेप टाप पहिनी है। ए सासू अम्मा, जाए दो, गुस्सा उस्सा ना करो, गुस्से से बात ना करो, प्यार से बात करा जाए ना तो मनिहैं। हाँ, हम जाइत है ना, समझाइत है, हम वो देखी नहीं है, जाइत है, समझाइब अच्छे से, समझ जइहैं। हाँ दुलहिन, जाए ओका समझाओ, समझाओ दुनो जनी, और कहि दो कि ई कुल ना पहिने यहाँ पे, ई कुल नाई शोभा दियत है। ठीक है। बताओ कितनी मनबढ़ होइगा बाटी, कैसन लटर लटर हमें जवाब दियत है, भौजाइन से लड़त ही, कैसे का करी, ई तो एकदम से बदली गा बाटी, इहे कुल पढ़े गए रही। 1 घंटा बाद। काव, काव, काव कहत है? गाँव चली आएन तो हम भुलाई जाबे? कौनो सामान मान हो का तू? कौनो चीज हो तू, हम भुलाई जाबे? हाँ, तू हमार जानू हो, नाई भुलाबे। अरे हम पछतात है अब गाँव आई के, का बताई, एको घंटा आए भय नहीं कि सबके सभे मतलब बोलत है हमें। अम्मा बोलत ही ऐसन कुल कपड़ा ना पहिनो, यहाँ नहीं जाए बा, वहाँ नहीं जाए बा, ऐसे रहो, ऐसे रहो, ई गाँव हुए, गाँव हुए, ऐसे बोल बोल के कचुआए दीन हमें घरा वाले। लेकिन घरा वाले ना जानत हिन हम कितनी जिद्दी नहीं। हम जौन हमार मन करी उहे तो हम करब। तो तू तो जनबे करत हम कौन मेर हई। जौन चीज हम ठान ली थे तौन कई के रही था। केहू सुनतन थोड़ी ना। जब हम तहार नहीं सुनतन, तो इनके सबके का सुनब? हाँ, जल्दी आई, जल्दी। यहाँ पे हम थोड़ी ना रह पाइब इनके लोग के बीच में, गंवार भुचड़ी लोग के। वह पुराने जमाने का सोच विचार है इन लोग का। सलवार सूट पहिनो, दुपट्टा ओढ़ो। अरे बड़की जीजी, 1 घंटा होइ गया है, तब से ई लड़की यहीं पिछुआरे आइ के बैठ के का जनी केसे बतुआत बाटी। न नहात ही, न धोवत ही, न खात ही, न पियत ही, न कपड़ा बदलत बाटी। बड़ी मनबढ़ बाटी जीजी, ई तो अपन नंदिया। करिहे, करिहे, कुल करिहे, लेकिन हाँ, बतुआत होइहे अपने सखी सहेलर से। अब हॉस्टल से आवत बाटी पढ़ लिख के, तो कुल लड़की हारो हार बिछड़ी होइहे, अपन बोलत बतुआत ही। मन नाहीं लागत बा तहार हमरे बिना? कुछ अच्छा नाहीं लागत है? हमरो, हमरो उहे हाल है, तोहरे बिना हमरो नाहीं नीक लागत है। हाँ, भले हॉस्टल में रहेन, लेकिन पढ़त कहाँ रहेन, तोहरे साथे घूमत रहेन, टहरत रहेन, बंक मार मार के। तो कहाँ से मन लागी, इतना अपने लोग घूमा टहरा गए बा, हर 2 मिनटवा अलग नाहीं होत रहेन, 2 मिनट के लिए हमेशा तोहरे साथ में ही रहत रहेन, तो हमरो यहाँ मन नाहीं लागत है। एक तो गंवार भुचड़ी घर वाले ही कचुआ ही न, और नाहीं हमें नीक लागत बा। अरे दखिनहा, सुनत है, ई नंदिया कोनो लवंडा से बतुआत बाटी। और कहत ही कि हम भले हॉस्टल में पढ़त रहेन, लेकिन पढ़त थोड़ी ना रहेन। बंक मार मार के तोहरे साथे हम घूमत रहेन, टहरत रहेन। आ 2 मिनट के लिए तूसे हम बिछड़त ना रहेन, तो कहाँ से मन लागी? ई कोनो लवंडा वंडा फंसाए बाटी बहिनी। अरे हमारे जीजी, एका देखही में लागत बाटे कि पढ़ाकू उढ़ाकू लड़की नाई हुए। ई मनबढ़ बिटिया बाटी, मनबढ़। हाँ। अरे मोरे मैया, मोरे दादा, अब बूढ़ा जान पावा कि बिटिया हमार कोनो लवंडा से बतुआत ही, तब तो और टेंशन ले लिहैं। अबहिन तो खाली बस कपड़वा टेंशन लिए हइन कि बिटिया के हमरे पहिनावा ओढ़ावा नाई ठीक बाटे। और उहो जान जाए कि अब कॉलेज में इनके कोनो लवंडा से बातचीत हुआ बाय, पढ़त नाई ही, घूमत टहरत ही, तब तो बूढ़ा बबिन मारे मर जइहें दादा। बड़की जीजी, हमें नाई लागत बा कि अपने लोग के समझावे से ई लड़की समझी। हाँ, अब आवे दियो इनके भैया के, ओनही समझइहें अपने बहिन के, अपने लोग के बस के बात नाई बाय। एक बार कोशिश करा जाए, समझ जइहें तो ठीक बाटे, नाई समझिहें तो इनके भैया समझइबे करिहें। ए ननद रानी। का हो भौजी? केसे बतुआत बाटू बहिनी? काहे? अब इहू से कोनो आपत्ति बाटे का तोहरे लोग के कि हम काहे फोन पे बतुआई थे? हमार फ्रेंड हो स्कूल के। देखत है दखिनहिया कैसन झूठ बोलत बाटी झुट्टिनिया, जैसे हमन के मालूमे नाई बाटे कि केसे बतुआत हई, हैं? बताओ भाई लोग इतना मेहनत करत हिन कि हमार बहिनिया बाहरे पढ़त बाटी, पढ़ लिख लिया, कुछ काबिल बन जाए। हमने किसानी करत ही तो हमार बहिनिया ना ऐसन कुछ काम करे, नीक काम करे, हैं? कलेक्टर बन जाए, डॉक्टर बन जाए, इंस्पेक्टर बन जाए, कुछ बन जाए। ई तो बड़की कलेक्टराइन बनत बाटी। तब मने और का हमारे जीजी, यहाँ कुल नकली नकली सामान पहिनत है, कुल जेवर पात नहीं पढ़ाई के चक्कर में ना बिकाई ग बिकाए। ये पढ़ाई नहीं, बड़का पढ़ाई कई के आवत बाटी। अरे हे दखिनहा, ऐसने ही बिटियन के वजह से ना हर लड़की का नाम खराब होइ जात है। हर महतारी बाप के मन में ऐसा खौफ आइ जात है कि हमरो बिटिया जाई तो बाहरे पढ़ी लिखी तो ऐसे होइ जाई। लेकिन 100 में एक आधे लड़की ऐसन हुअत ही, जैसे हमार नंदिया होइ गया बाटी। ए ननद रानी, चाहे जैसे तू बतुआत हो, लेकिन चल के कपड़ा बदल लो, तोहरे भैया का आवे के टाइम हुअत बाटे। चल के नहा धोए के कपड़ा बदल लो, अब तुहें देखिए ना ई कपड़वा में तो बेहोश होइ जइहैं। चलो। हे सुनो भौजी लोग, भैया लोग के डरवाना, हमें डरवाओ ना, हम डराब ओराब नाई, समझू कि नाई? अबहिन तक कुछ नाई पहिने ई कपड़ा, ई तो नॉर्मल हम पहिन के आए हई। हमार पहिनावा अबहिन देखे कहाँ हो तोहरे लोग, देख लेबू तो पगलाए जाबू, लेकिन हम पहिनब, जैसे हम पहिनत ओढ़त रहन वैसे ही रहब। ए बहिनी, काहे टेंशन दियत हू अपने माई का? बदल लियो कपड़वा। बड़की जिज्जी, ई तो बात माने के तैयारे नाई बाटी। और गाँव का लवंडा लफारी इतना लुक्खा है ना, अगर जो ऐसे पहिन ओढ़ के निकल गई तो जरूर जरूर कुछ न कुछ गड़बड़ होइ जाई। हमरे सबका तो इहे डर लागत बाटे। अब का करा जा, कौन मेर समझाई? झीन का लड़का थोड़ी ना है कि ना समझ पावत ही, हैं? कितना समझावे के कोशिश करा जात बाटे, समझते नाई है। अरे उनके शहर बाजार नहीं, देहात हुए देहात, लेकिन मनते नाई है। कहती अबहिन का कपड़ा पहने, अबहिन देखियो कौन मेर हम कपड़ा पहिनब। होई हमारे जीजी, वो अब हमारे भक्खरे में जाए, हैं? नहीं तो जब नाई समझत बाटी, जब कुछ पड़ी ना मुड़े पे, तब उन्हें समझ में आई। चलो जीजी, चलो अपने लोग का अपन काम करा जाए। ठीक है, चल। दूसरे दिन। दुलहिन हो, बिटिया दिए खाना वाना खाइस कि नाई अबहिन? नाई अम्मा, अबहिन तो नाई खाए हैं। हे भौजी, कहाँ बा बहिनिया हमार? कलिहे आए है, हम मिलन नाई वसे अबहिन तक। हाँ मलकिन, लाडली बहिन हमार कहाँ है? मुलाकात नाई भा, कलिहे आए है तो, हैं? आवे, बातचीत करी, पूछी जाची कि कितना कैसन पढ़ाई चलत बाटे, हैं? कितना नंबर वंबर लेके आवत ही, कितना नाई लेके आवत ही। फोनो करो तो फोनो नाई बात हो पावाला, उठैबे नाई करे जल्दी हमन के फोनवा, का जनी काहे। अरे जेठ जी, कहाँ से उठावा तोहे लोग का फोनवा, जब बड़का पढ़ाई करत बाटी तोहार दीदी। हेलो भैया, हाय। आई माई गॉड, ई कौन कपड़ा पहिने बाटी दादा? पूरा टंगिया देखात बाटे। ई तो कलियो से भी खराब कपड़ा पहिने बाटी। ई तो बित्ती पहिने बाटी, बित्ती। अम्मा, ई कुल का पहिने बा बहिनिया, हैं? ई कुल कहाँ सिलवाइस कपड़ा, जौन कपड़ा कम पड़ी गई, हैं? हाँ, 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 अम्मा, ई कुल का पहिने बा बहिनिया? अरे भैया, कपड़ा कम नहीं पड़ गया है, ये ऐसे सिले ही जात है, ऐसे ही रहबे करत है। कपड़ा पहिने ही, काहे इतना सब चौंका हो? मलकिनिया, एका लेके जा अंदर, अंदर लेके जा, ढंग का कपड़ा पहिना के लेके आओ। बहिनी हो, तनिको भर तोहरे शरम हया नाई लाग का? हैं? ई कुल कपड़ा पहिन के भाई के सामने खड़ी होई गयू। चला, चला अंदर चला। ओहो, फिर शुरू होई गईन। अबहिन तक दोनों भौजी अम्मे रहीन, अब भैया तोहरो लोग हमरे पीछे पड़ गयो, हैं? कपड़वा तो पहिने हई, कौन बुराई बाटे ई कपड़ा में जौन तोहर लोग के समझ में नाई आवत बाटे? ऐसे तो हम पहिनत रहन वहाँ पे, वैसे तो यहूँ आई के पहिनत हई, तो का होई गए यहाँ पे पहिनत हई तो? हे बहिनिया, वहाँ जौन पहिनत रहू शहर बाजार रहा, ई शहर बाजार नाई, गाँव हुआ गाँव, तो ई कुल यहाँ पे नाई चलत है। यहाँ पे लुखा लखारी ना हर जगह जगह पे घूमतिन, ई कुल कपड़े में तुहें देख लिहे तो ठीक नाई बाटे। अब मुँह ना खोलवाओ, जाके अंदर ढंग का कपड़ा पहनो जाओ। मलकिनिया, जितना एकर कपड़ा ई कुल मेर के लइका आए बा ना, कुल फूक दे, फूक दे एकर कपड़ा और एकर सलवार सूट बढ़िया बढ़िया सिलाओ। हे भौजी, जब हमार कपड़ा छुइयो, अब फूके के कोशिश किहो, तो हम तोहे लोग के फूक दियाबे। हाँ, हम ये सब कपड़ा पहिनब, तो ऐसे ही कपड़ा पहिनब। Don't touch me भैया, तार हिम्मत कैसे भा मेरे ऊपर हाथ उठावे का है, हैं? बस हाथ टच और मत, कुल हम अब भुलवाए देब जौन अंग्रेजी छाटत बाटू हमसे, समझियो? हमरे सब शहर बाजार भेजन कि हमार एकलौती बहिन बाटी, पढ़ी लिख लिए कोनो काबिल बन जाई, तो इह काबिल तू बन के आयु है? बित्ती कपड़ा पहने आए बाटू तू गाँव गली में हमार नाक पूछ कटावे। ऐसे जाई के ढंग का कपड़ा पहन के आओ, नहीं तो हमसे बुरा केउ होई नहीं का जान लिहू। तो तोहरे लोग से बुरा केउ हइयो नाई बाटे, तोहरे लोग से बुरा केउ नाई बाटे, समझो? नाई बदलब तो नाई बदलब कपड़ा, हम ऐसे पहिनब ऐसे रहब। अम्मा, ई काहे नहीं समझत बाटी कौनो बात? हैं? काहे नहीं समझत बाटी? अरे भैया, अब हम का बताई, कहत रहन तोहरे लोग से कि ही गाँव गली में जौन दीदी दादा हुआ था, पढ़ाई लिखाई का शादी ब्याह कई के बियाह दियो जात आबरू से, लेकिन तोहरे लोग नाई माने। इकलौती बहिन बाटी, इकलौती बहिन बा, सबके बहिन बिटिया पढ़त हई, अम्मा पढ़ाई देवे दे, पढ़ाई देवे दे। लोग से पचर पचर पचरा सुनि के। हम जाइत है यहाँ से, जाइत है। अरे हे ननद रानी, रुको, खनवा खाई जो, रतियो में नाई खाए रही, कहाँ जाती हो? हाँ, तोहरे लोग गंवार भुचड़ी वाला खाना हम ना खाबे, हम जाइत है पिज्जा बर्गर वगैरह खाए वाए तब आइब, हमार मूड जब ठीक होइ जाई तब। अरे मोरे माई, ऐसन कुल कपड़ा पहिन के कहाँ कहाँ जइहें भगवाने जाने। हे जी, सज्ञान बहिन बाटी, हाथ नाय उठावे के रहा, अब ऊंच नीच कुछ कइ लीहे तब का होई? का करी मलकिन, का करी बताओ? गुस्सा दिलावत रही तब मार दिहन। ऐसन कुल कपड़ा पहिने बाटी, देख जाते का, ओका समझावे जात बा तो समझबो नाई करत बाटी। बेटवा, ई बिगड़ गया बाटी बिटिया हमार, एकदम से बिगड़ गया बाटी, जाने हो। हाँ, अब आए बाटी 10 दिन के लिए, यही में ओकर शादी बियाह हेर खोज के इज्जत आबरू से भेज दियो, नहीं तो नकिया पुछिया कटाई लिए, ई जौन मेर का हरकत करत ही। उहे करही के परी हमाए। दिमाग खराब कइके रख दीन हमार घर वाले, ई ना पहिनो, ऊ ना पहिनो, परेशान होइ गएन हम। अरे हे भैवा, उहे लड़किया हुए ना जौन कल्हियाँ मिली रही अपने लोग का? हाँ यार, उहे लड़किया हुए। आज तक हम इतनी सुंदर लड़की अपने गाँव में देखेन ना, इतना मॉडल कपड़ा देखो, कितना बढ़िया बढ़िया बित्ती बित्ती पहिना थी। हाँ भैवा, बहुत सुंदर और बहुत गोरहा लड़की ही। ये मन कहत बा कि गले लगाई ली गले। हमरो मन कहत बा यार। हे भैवा, लड़की तो बहुत होशियार ही, अपने लोग के जाल में तो ऐसे फंसी नाई। एका ना बहुत अच्छे और सुधे से फंसावे के पड़ी। शहर बाजार के हुए, बहुत जल्दी मान जाई। लेकिन हाँ यार, अब तो चाहे जौन कर, हमें ई लड़की चाही। मैडम, मैडम जी। देखा, पहिले से हमार दिमाग खराब है, तोहरे दुनो जने और हमार दिमाग मत खराब करो। हटो हमरे सामने से, जाए दो हमें। अरे मैडम जी, दिमाग खराब है? के तोहर दिमाग खराब कइ दिस, बताओ, बताओ, हमरे सब उन्हें अच्छे से खबर लिया, बताओ। हमार घर वाले, हमार घर वाले हमें परेशान कइ दिन। अब तोहरे दुनो जने बताओ, ई कपड़े में कोनो बुराई है, हैं? हमरे ऊपर अच्छा लागत बा कि ना अच्छा लागत बा ई कपड़ा? अरे मैडम जी, का कपड़ा पहिने हो, बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर लागत है, कोनो बुराई नाई है। बताओ, तोहरे दुनो जन के कितना अच्छा लागत बा, लेकिन हमार घर वाले नाई समझत हिन। हमार घर वाले लागत है अनपढ़ गंवार हइन, उनके लोग समझ नाई पावत हिन आजकल का फैशन। हमें तो बहुत सुंदर लागत बाटे। अच्छा हटो हमरे अब रास्ते से, हमें जाए दियो। ऐसे कहाँ जात बाटू? चलो हम छोड़ी आई थे ना तुम्हें। हमन का गलत मत समझो, दोस्त समझो, दोस्त। वैसे तो ठीक ठाक दोनों लड़के हैं, हमरे घर वालेन से तो बहुत अच्छा हैं, हमें कम से कम समझत तो हैं। एक काम करी थे, दोस्त बना ली थे, अब पूछी थे पिज्जा बर्गर कहाँ मिलत है, वहीं हमें लेके चलाएं। का बा मैडम जी, हमरे सब दोस्त बने लायक नाई है का तहार? अरे बॉयफ्रेंड नाई तो कम से कम दोस्त तो बनाई लो हमन के। बॉयफ्रेंड तो हम बनाइबो नहीं करब, काहे कि हमार बॉयफ्रेंड है। हाँ, तो हम तुहरे लोग के दोस्त बनाई ली थे, ठीक? आज से तोहरे दुनो जने हमार दोस्त। ठीक है, तब दोस्त बनाई लिए हो तो फोन नंबर हमार भी दे दियो, बात बात करे के रही तो बात बात भी तो कइ सकी थे। वैसे कहाँ जात रही हो? चलो हमरो सब चली थे तोहरे साथे। उ का है ना, अब दोस्त बनी गए हो तो का छुपाई। हमार भौजाई लोग गंवार भुच्चड़ी हैं, गाँव के जैसे खाना कुल बनावत ही, जौन हमें बिल्कुल पसंद नहीं आवत है। हम खाए थे पिज्जा बर्गर और चाउमीन वाउमीन, मोमोज वोमोज, तो ई सब कहाँ मिलत है? हमें वहीं लेके चलो, हमें खाइब, तोहरे लोग के भी खियाइब, चलो। हाँ चलो, हमरे सबके मालूम है कहाँ मिलत है, चलो। 2 दिन बाद। अरे, हमरे दोस्त लोग के फोन आई गए। हेलो, हाँ लंबू जी, टिंगू जी, बोलो, का भाई, कहाँ हम रही थे? काहे, कुछ काम है का? अच्छा अच्छा, तोहे लोग का आवे के हमरे घरे हमसे बात करे, तो फोन पे ही बात कइ लो। का बात करे के है? नहीं, आए के बाद ही बात करबो। चलो ठीक है, तो हम लोकेशन भेज दी थे। हाँ, भेज दी थे, हमरे घरे चलाओ। ठीक है, ओके, बाय। चलो अच्छा ही बाटे, हमार दुनो दोस्त आए जइहें घरे। हाँ, दुनो गाँव के हमार दोस्त बन गए ही नया नया, आए जइहें, बातचीत करब, थोड़ा टाइम पास होइ जाई हमार। ई भौजी लोग से हम कब के बोलन, हमें कॉफी दे दो बनाई के, का जनी का करे लागी। अरे कहाँ मर गए दोनों? हाँ, कब के बोलन हमें कॉफी दे दो बनाई के, का करे लागी दोनों जनी? हाँ हाँ बहिनी, लाई थे। Hello baby. अरे लंबू जी, टिंगू जी, आइ गए, आओ आओ आओ। अरे वाह बेबी, बहुत सुंदर लागत ही कपड़े में तू आज। अरे मैया, ई दोनों लुक्खवे हमरे घरा कैसे दादा? हैं? पूरे गांव मोहल्ला में ई दोनों का नाम चलत बाटे लुक्खेपन का। और कैसन बेबी बेबी कहि के कुल बतुआत बाटी नंदिया का हमरे। Thank you. और बताओ, कैसे आवे के बा हमरे किहाँ? और का कहत रहे हमें बात करे का है? का बात करे के बोलो? अरे वो का है ना, आज हमार बर्थडे है, तो रात का पार्टी उटी हमरे सब रखे है, तो उहे कहत रहन कि अगर तुहू होतू तो बहुत अच्छा रहत, पार्टी में चार चांद लग जात। अच्छा, आज पार्टी रखे हो तो हम जरूर आइब, पक्का जरूर आइब। उ का है, गांव में इतना दिन होइ गया है, पार्टी वार्टी नाहीं किहेन ना तो अजीब सा लागत रहा। और वहाँ पे रहत रहे हर दूसरिया हमारे सबके पार्टी उर्टी होत रहा तो बहुत अच्छा लागत रहा। चलो ठीक है, हम जरूर आइब, पक्का आइब, पक्का तोरे बर्थडे में पार्टी करे। अरे दादा रे दादा, बड़की जीजी का बुलावे के पड़ी कि दुनो लुखवे आइ के नंदिया के अपने फंसावत बाटिन, बर्थडे में बुलावत हिन राती क उहो। बड़की जीजी, ए बड़की जीजी, अरे जल्दी आ, बहरवा देखो तो के आए बा। अरे ए लुखवे, तने दुनो मिला हमरे घरा कैसे आइ गयो रे? हे भौजी, हमसे तो तमीज से बात करतिउ नहीं, कम से कम हमरे दोस्त लोग से तो तमीज से बात करो। ई कौन तरीका हुआ बात करे का? का बहिनी, तू जनतिउ ना इन्हने कितना बड़ा लुखा हइन, तू एकरे जाल में फंसाओ ना, और तमीज से इन्हन से बात करे कोनो उ नाई बाटे, तमीज के लायक हइन ना इन्हने। ए गुंडवा लखरवे, तन्ने हमरे घरा कैसे आए हो रे? ए भैया, भाग ले, नाहीं तो ना मार पड़ जाई मार। जनते नाहीं ई मोटकी का कौन मेर मारत ही। एकदम एक ठो लड़की के छेड़ा गए रहा, याद बाटे, कैसन मारे रही। लिया, तोहरे ही कमी रहा, जौन आइ गयो तुहू बोलाए। अरे, ई हमार दोस्त हुए, हमरे घरे आहिन हमसे मिले। का तोहरे लोग इतना चौका हो, हैं? अब का लुखा लुखा कहत बाटे? हमें तो नाहीं लागत है कि इनके सबे लुखा हइन, इतना अच्छा इंसान हइन, तोहरे लोग ना समझ नाहीं पावतिउ। जैसे हमें नाहीं समझ पावत हिउ, वैसे हमरे दोस्त लोग का भी नाहीं समझ पावत हिउ। हमार दोस्त लोग बहुत अच्छा हइन और तोहरे लोग गलत हिउ, गलत। तो हमरे सब नाहीं गलत, तहार दोस्त हइन। गाँव गढ़ी में ना कोनो लड़की और मेहरारू ऐसन ना बचई होइहैं कि इन्हन ना छेड़त हुए, गलत काम ना करत हुए। ई नाते बहिनी कहती, ऐसन मनइन से दूर रहो, दूर, दोस्ती यारी ना बनाओ। ए नदीगाड़ू छिनपीटू, अबहिन तक ई खड़ा होइके मुस्कियात बाटे, हैं? उठाई ली मुंगरवा मारे लागी तबे जाबो का, हैं? कहि दिया ना यहाँ से जा। हमरे नंद के इर्द गिर्द अगर नजर आयो ना, तो हमन से बुरा केउ होई नाहीं, नहीं तो निकल जा यहाँ से। काम करो लंबू जी, टिंकू जी, तोहे लोग जाओ, पार्टी में तो हम आइ के रहब, इनके लोग हमें रोक के देखइहैं, हम रुकब नाहीं, हम जरूर आइब, जाओ तोहरे लोग। ठीक है, पक्का आयो, हाँ? हाँ, हाँ, हम 2 घंटा पहिले आइब, जाओ। देखो ननद रानी, तू हमार दुश्मन नाई हो, हमरे घर का परिवार हो, तो हम नाई चाहित है कि तू गलत आदमी के अथू में पड़ो। उ जौने लड़कन से तू दोस्ती किए हो ना, उ दोस्ती लायक है नाई। पूरे गांव मोहल्ला में उन्हन के नाम चलत है, चर्चा चलत है, इतना कमीना हइन, लतखुअर हइन, लतखुअर। हाँ ननद रानी, बड़की जीजी सही कहत बाटिन, एक नंबर का कमीना और लतखोर इंसान ही उन्हने। ऐसे ही सुंदर मुंदर लड़की देख देख के ना अपने मीठी मीठी बातें में फंसाई लेथिन, ओकरे बाद फिर उन्हने बदतमीजी करथिन, तो तू उन्हन के अथू में ना फंसो, तोहरे भले के लिए हमरे सब बोलत हई। देखा दोनों भौजी लोग, ज्यादा हमें लेक्चर दियो ना, समझू कि नाहीं? अब कान खोल के सुन लियो, हम इतनी बड़ी हई, इतनी समझदार हई, हमरे लिए काव सही बा, काव गलत बाटे, हम सोच सकित है और कह सकित है, तो तोहे लोग के हमार टेंशन लेवे के जरूरत नाहीं है। अब बर्थडे में तो हमें केहू रोक नाहीं सकत है जाए का, हम जाब तो जाब। बड़की जीजी, ई तो माने तैयारे नाहीं कि उन्हने सही लड़के नाहीं हइन। चाहे जौन हुए, दखिनहा, हमें इन्हन का चम्मुल मिसी ना बहिनी का निकाले के ही पड़ी, नाहीं तो बहुत गलत होइ जाई। थोड़ी देर बाद। दोनों बेटवे हमार गइन है कल्हिए, कल्हिए गइन है बियाह देखे हमरे बिटिया खातिर। अगर जब हमरे बेटवन का समझ में आई, तो दुइ एक दिन में लड़के वाले अइहैं, देख सुन लिहैं हमरे बिटिया का भी, बियाह शादी कइके निपकाए के भेज दिया दादा, के राखी का अब। बहुत मन बड़ बिटिया होई गई बाटी, भगवान केहू के अइसन बिटिया ना दिया। हमरे सब सोचन कि चलो जाए दियो, बिटिया जात हुए पढ़ाई दी लिखाई दी, कुछ बन जाए, लेकिन का बनिहैं तो हमन का बनावत बाटी, हमन का जौन मेर का पहिनावा ओढ़ावा बोली भाषा बाटे ना कि हमरे डर लागत बा ससुररिया में ठिकाना लागी कि नाई लागी, भगवाने जाने। सासू अम्मा, ई पतोहिए का चोकरत बाटी। का हुआ दुलहिनिया हई? अरे अम्मा, अम्मा हो, बहिनी के देखियो है कहूँ? हाँ, ननद रानी के देखियो है? देखियो है मतलब? कहाँ चली जाई बिटिया हमार? घरे में तो होई, अपने कमरवा में। नहीं, नहीं सासू अम्मा, कमरवा में ओन्ने हमरे सभे बंद कई दिया गया है, बंद। फिर जाई देखा गया थोड़ी देर में, तो हइये नहीं हई। हाँ सासू अम्मा, बताए नहीं रहन कि दोनों लुखवे आए रहिन, उन्हने अपने बर्थडे में बुलावत रहिन, वो जा ना पावे, एकरे नाते हमरे सब उन्हें कमरा में बंद कइके ताला मार दिए रहन, लेकिन खिड़किया, खिड़किया खुला रहि गया रहा, वही कहीं कूद के निकर गए लागत है। अरे बाप रे बाप, अरे मोरा मैया, वो हर बेटवा बियाह दे गए बा देखे, ये हारी फुर्र होई गए, कहाँ चली गए, कहाँ गए होई बहिनी, कहाँ गए होई हमार बिटिया दुलहिनिया? वही, वही बड्डैया में गए होइहैं, बड्डैया में। लुखवे बुलाए रहिन ना आए रहिन, उन्हन के बड्डैया में गए होइहैं अम्मा। चलो, चलो देखा जाए, नाहीं तो कुछ ऊंच नीच होइ जाई तो अपने लोग के नकिया पुछिया कुल कटि जाई। फिर कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहि जावा जाई। हाँ सासू अम्मा, हमन का तो इहे डर लागत बाटे, काहे कि उ लुखवन का भरोसा नाहीं बाटे अम्मा। बाजार पढ़े खातिर। अरे मोरे मैया रे, पतोहिए हमार सही कहत रही कि ना भेजो अम्मा, सदिया बियाहवा कइके भेज दियो, ना भेजो, लेकिन हमहू हमार बेटउए नाई मानेन दादा, वही नाते भोगित है। अब इहे जाल में मछरी फंसिस है भैया। हाँ यार, सही कहत बाट्यो, इतना दिन से कोनो लड़की फंसत नाई रही, आज इहे फंसिस है। का बोलत हो लंबू जी, टिंगू जी? जौन सुनत हिउ हमार हीरोइन। तहार जौन भौजइये कहत रहिन ना, कुल सही कहत रहिन कि हमरे सभी गांव मोहल्ला के ना एकदम से लतखोरा और निकम्मा लड़का है, निकम्मा। बहुत बड़ा गलती किहो अपने भौजाइन के बात नाई मान के, और तू चली आयु जौन हमन के लगे। हाँ, अब हमन से ना तुम्हें केउ नाई बचाए सकत है। अब तो जैसे चील कौआ नोच नोच खाथिन, वैसे हमरे सब नोचब तुहैं। नहीं, ऐसा नहीं कर सकते हो, ऐसा नहीं कर सकते हो हमरे साथे। ऐसा नहीं कर सकतन? कह के दिखाई का? बचाओ! अरे हमें केहू बचाओ! चिल्लाइ लो, चिल्लाइ लो, जितना चिल्लाए का बाटे, केउ तहार सुने वाला नाई है यहाँ। हमार भौजाई सही कहत रहिन कि तोरे दोनों जने निकम्मा हो, लतखोर, लेकिन हम विश्वास कइलियन तोरे सबके ऊपर। बहुत बड़ा गलती होइ गई हमसे। ए भैया, बहुत दिन के बाद ऐसन चिड़िया फंसिस है ना, मॉडल, एकदम मॉडल। का कपड़ा पहने ली, एकदम मस्त, एकदम हीरोइन लागत ही, हीरोइन। जैसे फूल का बनी ही, फूल का। Don't touch me! Don't touch me! बचाओ! ऐसी मुर्गी इंग्लिश बोला है, हैं? का बित्ती बित्ती कपड़ा पहिन के अंग्रेजन बनी है यू, हैं? अंग्रेजी छाटत हिउ? हाँ, तोहार अंग्रेजी भी चले वाला नाई है यहाँ पे। देखा हमारे जिज्जी, जौन हमरे सब सोचा जात रहा ना, उ सही सही निकल गया। देखा जिज्जी, बचा लो जल्दी से। अरे केहू तो बचाओ। जय हो काली कलकत्ता वाली। अरे हमार भौजी, हमार भौजी आइ गए। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, तोरे लोग सही कहत रहे हो। एन्ने बहुत लतखुअर हइन, निकम्मा हइन। शांत, शांत हो जा ननद रानी, रुक जा, पहले इन्हन से निपट ली, तब तुमसे निपटब। नदी काड़ू, उच्छिन काटू, तुहा काली भगवती माई है नावत पनावत लइके चली जाए। तोर हिम्मत कैसे भय हमरे ननदिया के फांसे का, हैं? तोर हिम्मत कैसे भय? बाप रे बाप, यहाँ से भाग जाई, नहीं तो हमहू के पकड़ के ऐसे मारी मोटकी मेहररुआ। भागो। कहाँ, कहाँ जाता बाटे नदी काड़ू? अपने दीदी लगे जाता बाटे, हैं? घर में तोरे महतारी बहिन बिटिया नाई है, जौन दूसरे महतारी बहिन बिटिया के छेड़त बाटे, हैं? नदी गाड़ू टोपिया हो, चश्मा हो, तू भगवती माई लेकर चली जाए। बिटिया, तू ठीक हयू? हाँ, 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 अम्मा, हम ठीक हई। अरे अम्मा, छोड़ दिया, छोड़ दिया, अब ऐसन गलती कबो नहीं करब। सबके अपन बहिन बिटिया मानब, सबके अपने बहिन के निगाह से देखब, कबो केहू के गलत निगाह से नहीं देखब। अम्मा, छोड़ दिया। तोर जुर्रत कैसे भय हमरे ननदिया का इतना गलत निगाह से देखे के, हैं? तोर हिम्मत कैसे भय? बोल, बोल, चश्मा हवा, टोपिया हवा, नदी गाड़ा ही खन के गाड़ तो का? बोल, खन के गाड़ दी। अरे भवानी काली माता, हमें माफ कर जाओ, माफ कर जाओ। आइंदा कब्बो भी केहू के लड़की का नाई गलत निगाह से देखब। सबके अपन बहिन मानब सबके। अभी हमें छोड़ दे, जाए दियो, हमें ना मारो। अपने महतारी बहिन के कसम खा कि आज के बाद केहू के बहिन बिटिया का नाई देखब, गलत निगाह से नाई छेड़ब ओड़ब केहू के। खा। हाँ, हम अपने महतारी बहिन बिटिया सबके कसम खाइत है, कब्बो केहू के गलत निगाह से नाई देखब। हमें छोड़ दियो। ऐसे कैसे तुहरे लोग का छोड़ देई, हैं? ऐसे सीधे तो छोड़ब नहीं, हथवा गोड़वा तूर के बैठाइब, जानो 6 महीना तक ऐसे खटिया बैठा रहो और याद करो कि काहे हम मार खाए रहन। फिर आइंदा कबो केहू के गलत निगाह से देखे से पहले ना 100 बार सोचा, 100 बार। ए दुल्हनिया, छोड़ दे, छोड़ दे, नहीं मरवर आई जाई है ना, तो बहुत बड़ा लफड़ा होई जाई, तन्ने जेल में चली जाबो। कानून हाथ में ना लिया दुल्हन। हाँ, पुलिस केस कइ दिया, इनके पकड़ के लइ जाई है पुलिस वाले। अब भौजी छोड़ दियो, छोड़ दे भौजी, छोड़ दियो। अनन के ना पुलिस के हवाले ही करे बहुत जरूरी बाटे। आज हमें फंसाइन, बिहान का अगर ऐसे खुला साड़ी से घूमिए ना, तो दूसरे बहिन बिटिया के फंसाई है। आज हम बच गए, कल के बहिन बिटिया के दूसरे के नाई बच पाई है। उन्हन के अब काव कही, भौजी। अच्छे से पढ़ो, अपने बाप महतारी के नाम रोशन करो। हम गलती किए, हमरे गलती का सजा हमें मिल गए, हम समझ गए, लेकिन आप लोग ई गलती ना दोहरियायो, अपने महतारी बाप के इज्जत राख्यो।